बताओ, हमरे बाबू गिराए के मारे हैं, जैसे कुकुर चबाए लेहे हैं, हाथे गोड़े मुँहे में। इतना महंगे के सामान सारा तू खराब कइ देत बाटे, हैं? तोसे हमार जीव भी आई के भैया डाला। अब दांत तो फाड़े जिन तू। कुछ बोलबे? कौन सामान? ई कावा नाश करे बाटे, हमार पाउडरवा? ए, पाउडर थोड़ी आटा है। तो कावा? ई तो पिसान आ। और इतना छोट के डिब्बी में पिसान रखे का जरूरत है? ई हमार पाउडर है, एका हम लगाई दो तो तू पिसान के समझ के छोप ले बाटे, हैं? का हम छोप लेने? क्रीमिया का होई गए? कौन क्रीम? कौन क्रीम? हमका कुछ ना पता है। फेयर लवली अक्की इतनी बड़ी के रखे रहे, गील गील रहा था। अच्छा, एक मिनट, एक मिनट। ए, ई नवा? ई हमार फेयर लवली, अबे 10 दिन भल आए। ओए, पागल भऊ का तू? एका तो हम रोज रोज लगाए के जौन आटे बरस में मंजन करी थे। बरस में लगाए मंजन करी थे। तो का हम का करी, एमा फेयर लवली एक लगे मने गोरात हैं। एक मिनट। जहाँ जावती है। जहाँ जावती है। काहे? तोसी मत जो भी है कि तू चो मार के निकल। हाँ, जहाँ से मोदी आवत है। जहाँ से मोदी आवत है। अरे भगवान, मोदी हियाँ का करे आएंगे तोरे घरा? मोदी, मोदी हमसे मिलेंगे। अरे भगवान, तू एकदम हमका पागल बना देबा। अपन ये भूस भैंसा चेंज करबे कि नहीं? कौन भूस भैंसा? तो का गाँव का कुत्ता खदेड़ लेई है। कौन पागल, कौन कुत्ता? हम पागल, हम कुत्ता, चुप मार के चला अंदर। हाँ, तो इलाज करावा, इलाज करावा अपना, पगला के इलाज करावा। मोदी, हाँ, हम ही खड़ा ही। हाँ। मोदी ना आएंगे, चला तू अंदर पहले। हाँ, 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 हम कतो न जाब। हाँ, हाँ? अच्छा, कहाँ जाबे फिर, बता? एक मिनट। का बा, एक मिनट, हियाँ, हियाँ का बा? हियाँ के का बोलावत बाटे तू? तू के का सेटी मारत बाटे, हैं? ए भगवान, तो तू चुप मार के अंदर चला, बैठा अच्छा ही। हाँ, हम कहूँ न जाबे, हम बैठबे न करबे। चला जाए का भूसा चेंज कर ले। मोदी। का हम खुदे पागल है, जो हमका शांत करावत बाटे, तू खुदे शांत होइ जा। शांत। मोदी। मोदी पेड़ो ना बैठा बाटन के ही के बढ़िया है। हाँ, अम्मी रे, चला ए भगवान, अंदर चला तू। इनके साथे रहब ना, हम खुदे पागल हो जाब। तू बैठे ही चुप मार के बस। हैं? बैठे ही। हैं? का करे, बैठब का करे हम? हैं? हमार तबीयत थोड़ी खराब है। हम बैठब का करे? हाँ, हमरे बुखार बा, हमरे बुखार बाटा है। बुखार बा, दवाई लावा। ए भैया, ए। हाँ, आगे ना जा। हाँ। हुआँ क्यों ना बात है? तू पागल भऊ का? ए भाई, ए। अरे। रास्ता आगे खराब है। ना। अच्छा, बैठा, बैठा, आराम से बैठा ही, बैठा। का, का? कुछ ना बाबा। कहाँ? भाग के ना जा, कतो ना जा, कतो ना जा, जाए ना बा, जाए ना बा। बांध देबो, हम पगला जाबे, हमके बांध देबो, नहीं, नहीं, तू पागल ना बा, तू एकदम सरेक बाटे, एकदम नीक बाटे, बहुत अच्छा इंसान बाटे, तू चुप मार के बैठे बस। हैं? हाँ, बहुत अच्छा इंसान बाटे तू, बैठा। एक मिनट। का बा? एक मिनट। का बा? हाँ, अब बात समझ में आई। का समझ में आया, हमको बताई दा। कुछ ना। अरे, हे भगवान, तो एक मिनट। का भाव? हाँ, अच्छा। हाँ? अच्छा, अच्छा। हाँ, साथ में योगी भी आ रहे हैं। अरे मोरे भाई रे। ट्रेन से, योगी जी ट्रेन से आ रहे हैं, गार्ड झंडी दिखाएगा, तुरंत ट्रेन रुक जाएगी। जब ले आया भाई। हम कहाँ जाएंगे, हैं? हम कहाँ जाएंगे? उनको मिलना है, खुद आए हमारे पास। हम पागल हो जाब, तो मार के बैठ जाई। हाँ? हाँ, बैठ जाई। एक मिनट, अभी हम आ रहे हैं। कहाँ जात बाटे अब? हाँ, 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 अच्छा, निकलेंगे हम, उधर जाएंगे। नहीं, उधर ना जाए, उधर ना, उधर बहुत मोट मोट सियार बा, तोका खाए ले। हाँ, सियार? हाँ। ए, पागल है का? सियार हमको कैसे खा जाए? हैं? आदमी नहीं है हम, हम आदमी थोड़ी हैं। तो पैजामा है, आदमी ना होया। नहीं, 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 नहीं। हम रोबोट हैं, रोबोट। आ रहे हैं हम। कहाँ जात बाटे? अरे, कहाँ जात बाटे? आएंगे, थोड़ी देर में आएंगे हम। आइए, आपका इंतजार था। देर हुई है आने में तुमको। अरे यहाँ ओ, हमका मार दे, हाँ? हमका अरे पगला। कहो बाबू, का बा तोका? तबीयत ठीक है? जब तोसी ना मेहनत होत खेते बारी में तो जिन जावा करा यार। बतावा, चक्कर सक्कर आ, ये गिर गया, लाग बीक तो ना कतौ? अरे साले, ये जिन पकड़। का भा बाबू, वही कहुआ में ज्यादा तेल लाग गा है का? लाओ। लाग ना है साले, पगली दांते काट ले बा पूरा कहुआ हमार ज्यादा। ये पगली का बताई हम, साला मारे है पूरे गांव वाले के जियब हराम कई दे बा। जब से जौन आटे ई ना, ओकरे तो दुआरे मुहारे केउ जाए आए ना पावत। तनिक देख बेटौना, मुड़वा में दांते काटत रहन, कतो दांत तो ना घुसर गया है। बतावा ले, जवन कटान काटे बा, इस तरह कुकुरो ना कटिहे तोहका। अरे, अब का बताई? बताई हम? कहाँ बाटे उ बताओ तो जाई ओका आज हम भाई समझाए दे बढ़िया से। अरे बेटवा, अपन जान प्यारी हो जिन जा। कैसे ना जाए बताओ तो, ऐसे गांव सबके ऊपर हमला करत रही है वे। अरे देखा कोनो सुनवाई न होए। देखा तो हमार का हाल के बा। अरे इहू काटे है बाबू के। अरे जी छू पिरात बा, पहले हमका दवाई के ले चल डॉक्टर के ले। जा तू रहे बुढ़वा, अगर हमसे भिड़िए ना, देखा था भंडा भंडा मारब उनके, आज सारा पगलप्पन हेराई जाए। हाँ भैया, ले जाबे। पहले डॉक्टर को बुला के आओ जल्दी। अरे हम तो वही चलबे। अरे पागल साले। भगवान से पगला शुक्रे मनावे कि हमरे हाथे लागे ना। पगली, अरे पगली, कहाँ गए हैं? कहाँ इतनी हिम्मत है हमरे बाबू के मारे? का भा भैया? का भा का, कहाँ का पगली? औते मान घरे में घुसुर के कतौ? नाहीं भैया, तो घरे में ना बाटेन। कहाँ बाटेन उन? तू उनका देख रेख करत हो कि नहीं? बताओ, हमरे बाबू गिरा के मारे हैं, जैसे कुकुर चबाए ले हैं हाथे गोड़े मुँहे में। अब का करी भैया, दिमाग सही हो तो का ऐसे काम नहीं करते हैं? नहीं, उनके दिमागे ना सही बने तो उनका बांध के रखा करा घरे दुआरे, ठीक है? गाँव में ऐसे खुल्ला ना छोड़ देवा करा आवारा कुकुरवन खान। ए भैया, उनका कुकुर ना बोला, ठीक बा? तनिक उनका दिमाग खराब बा, बस इतना बेईमान ना बाटेन जितना तू कहत बाटे, आ। बेईमान ना, सब पागल है, ये जान ले तू। पागल, पागल कहा दिन नहीं तो भाई, ये लाठी छोड़ के तोरे मुड़ फोड़ रहा, ये जान ले, हाँ। अरे, तो हमका लागत ना, तू ओसी बड़ी पागल या, ओका समझाए के बजाय जौन तू हमसे फालतुए लड़त या। हाँ, तो हम उनका समझा देब ना, हरदम पागल, पागल ना कहा करे, बता देते हैं, हम आदमी हैं। आदमी हो चाहे जौन हो, हाँ, तो उनका समझा के रखा, ठीक है। गाँव जौन आटे, कितना मनई घायल करे है, तोहका कुछ पता है? जब ओरहन लेके आवे, तो ऐसे चर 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 सुनाई दे, बेचारे क्यों बोलबे न करे तोहसे। का करे, ओरहनिया लेके आवत है, जिन आवा करा। हाँ, तो उनका चुपचाप जौन आटे घर में बंद करके रखा, नहीं तो हम पागल खाने फोन लगा देब, चला जाइए हुआँ। नहीं भैया, पागल खाने फोन ना लगा, आज के बाद उनका हम बांध के रखे रहब, कतौ जाए ना देब। हाँ, ठीक है। बतावा, बूढ़ पुरनिया है, गिरा के मारत रहे, पता लग करिया या गोड़े हाथ के हड्डी टूट जात तो वो तो खटिए ले लेते। बात तो सही कहा बाटे भैया, तनिक बच के रहा जा करा उनसे। हाँ, बच के रहा जा, उनके डर के मारा मनई गाँव घूमे न निकरे, कतो जावे न करे खेते बारी। चला राजा, अगर आ जाइए, आज हमको समझा दे, बांध उनके रखे रहा कर, मगर इंसान का बांधा ना जात। अरे इंसान ना, जान ले जानवरों से बदतर है। फिर भैया उल्टा बोलत बाटे, जानवर बनाया ना, उनका बता देते ही हम। हाँ तो ठीक है, उनका करे रहा, अगर आज तो छोड़ देते, अगर अबकी दिखाई गए ना, तो तुम जान ले मारत मारत हाथ गोड़ तोड़ डाउब उनका। आज आवे दे तो उनका हम बताई। घरे दुआर सब जीव बियाई के बा, आए दिन हमरे क्यों रहने लायक मनई आवत रही है सब जने। तू हियाँ का करे बिना बैठा बाटे आए? हमका पुलिस ढूंढती है, हमें पुलिस ढूंढ रही है। केथा बिना? हाँ, हमारी नौकरी लगने वाली है। हाँ, अगर पुलिस पूछे, अगर पुलिस पूछे कहाँ गए हैं ना, बता देना मोदी से मिलने के लिए। मोदी का दादा लागे ना? चो मार के चल के कोर बाले, काहे ओका मारे हैं? हमने ना समझ में आवत बा। हाँ? चन्हरे बाबुआ का काहे मारे हैं? हाँ? हम तो केहू मरबे ना भे। हैं? हम तो केहू मरबे ना भे। तू फालतू अरहन लइके आ रहे हमरे खिया, अपने खिया। हाँ? हाँ, हमका का पता? ये सब हमका पता ना, का तू बोलत यहाँ। आदमी खुद गिर जाते हैं हमारे सामने। हाँ, जैसे हमरे चक्कर आए कि हम गिर पड़े ना। हाँ, सही, सही बात, एकदम सही बात। अब तू कहाँ भाग गया? ले, एका पकड़ा, पकड़ा बे एका। चला लइके। हाँ। अरे, हमरे मारे, हमरे मुड़ो पे हमने रखत बाटे। हाँ। चलो, तुम मार के तू घरे पहले। हाँ, ना, ना, हम घरे ना जाबे। कहाँ? हाँ? चलो पहले घरे। हाँ? एक मिनट। का भा? हैं? आवाज। हे भगवान, कुछ पुलिस की गाड़ी की आवाज। हाँ? तो जीव भी आई गया हमार। चला चुप मार के घरे तो पूड़ी बनाई, पूड़ी, पूड़ी। हैं? पूड़ी? पूड़ी, हाँ। हाँ, हाँ, चला पूड़ी। खाना खा ले, चल। सभी गांव वाले भैया ध्यान से सुने, आज हमारे घर पूड़ी है, पूड़ी। आ जाओ सारे लोग, खा जाओ पूड़ी। हैं? कौती गोहार ना मचाओ, पूड़ी कहाँ बाटे, हैं? हैं? तो हिंद कहो पूड़ी बनी है, चला पूड़ी खा। हैं? पूड़ी खा भी ना ले, ई बान है, हैं? खोल दे। हाँ, तो यही बिना बान्हे, एक तो का तो ना जाए, यही दिन रात पड़ा रहबे अब। हैं? हाँ। ना, ए, हमका जाए का है, हमार तो मीटिंग है, हमार तो मीटिंग है, हमका पहुँचे का है ना, लेट हो जा। हैं, खोल दे, कहते हमार कहाँ होता है मीटिंग में, पागल खाना में बा का? पागल खाना? हाँ। ये कहाँ होत? जहाँ तू रहत है। हम तो घरे में रही थी। हाँ, तो हाँ, एक हम पागल, एक तू पागल, दू जने के जोड़ी सही बा। हैं, पागल? कब से तू पागल हुई गयो? जब से तू पागल बनाए दे हमका। हम तो पूड़ी खाएंगे, पूड़ी खाएंगे। पूड़ी खाओ, पूड़ी ना हो तो मुंह बंद कर ले। हैं? आ जाओ, पूड़ी खाओ, पूड़ी खाओ। हैं? ऐसे बंद दे मुंह तो है, हम यो जान ले। अभी हमें बात करनी है। कैसी बतिया करे बा? एक मिनट, अर्जेंट फोन है। हेलो, हाँ, हाँ, बोलिए। जी सर, आपका काम हो जाएगा, 100% काम हो जाएगा। आपको पता नहीं है। हाँ, मोदी के चेला है, बोलत बाटे। नहीं, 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 मोदी हमारे मित्र हैं। एक मिनट, हाँ, काम करवा देंगे आपका। अरे, आईएएस पीसीएस लेवल के अधिकारी हम भाई। हाँ, अधिकारी बना बाटे नहीं। हाँ, 2 मिनट में काम करवाएंगे। चलिए, ठीक है, रखिए। ठीक। कट गया फोनवा? कट गया फोन। हाँ, क्या बोल? हाँ? सोई जा आराम से। हाँ, ना, ना। हाँ, हम सोई तो ना, हम सोई था ही नहीं ना। तो सोई का होए? हाँ, हमका पागल बना दे एकदम ना, हमारे दिमाग को चाटी डाला। ये तो गोरू बछरू चुप आई है ऊपर से तो सी, हमका तो चली जाब। हाँ? हाँ, जा, जा तू ना, कोनो दिक्कत ना, ना, जा। ठीक बा, हम जाते, मगर आवाज ना आवे के चाहिए है। हाँ, हाँ। चुप मारे रहा। ठीक, ठीक। आइए आप सब पूड़ी खाइए, हमारे घर पूड़ी बनी है। बहुत ही शांत रहो ना, नहीं तो मुँह ना, नहीं तो टेप चिपकाए देब हम, ये जान ले। हाँ। चुप रह जाते, पूड़ी बनवाए। हाँ, ओके, ओके। एको दो आवाज ना निकले के चाहिए। बिल्कुल। फिर आलू की पूड़ी खाएंगे, ठंडी में रोज नहाएंगे, आलू की पूड़ी खाएंगे। चुप रह। ए, भैया, ए, भैया, भैया, खोल दे यार। इमरजेंसी। आओ यार। एक, दुई, तीन, तीन पूड़ी बा, दे देती खा ले। हे भगवान, ये फिर कतौ चला गए, अब फिर कोनो मुसीबत आए घरे, एक मुन गए ने, इनका बान्हो के बान्ह ना रह सकत बाटेन, तो कैसे नहीं रहिहैं अब? अगर आज केहू रहन लेके आइस ना, तो इनका हम का करी, मगर मारो ना सकत है। सबसे ज्यादा गलती हमरे बाप महतारी क्या, ये पगले के साथे मैं बियाह ना करे होत, तो पेड़ है, ऐसे कब बरबरात है, खुदे एकरे साथे रहता पागल, मतलब पेड़ के साथे ना, मनई के साथे रहता हम पागल हो जाब। मतलब लागत बा हमका अपने आप का दवाई करावे पड़े, नहीं तो हमका, उ घरे रह जाइए, हम पागल खाना चली जाब। का करी, एक पुड़िया ले जाइए अंदर।